खेला जाए जीजी हो। अरे हाँ दीदी, खेला ना, हमहू के बड़ा अंताक्षरी नीक लागत, बहुत दिन से अंताक्षरी खेलो नहीं गवा। हाँ बड़कई अम्मा, अंताक्षरी हमहू खेलबे। अरे तो खेलतू नहीं का, हम कहू का पकड़े है ना का? शुरू करो, शुरू करो अंताक्षरी, लेकर प्रभु का नाम, समय बिताने के लिए करना है कुछ काम। चलो है, मंझली माँ से गा। ये ऐसे नहीं बड़कई अम्मा, पहले टीम तो बनाई लिया, को कैती कैती है, यह तो बताओ। अरे हमई कैती बड़कई जिज्जी रही है, और जौन है कि अब गुटका, अब मंझिला, और मंझिलाई जिज्जी, और कल्लू, तीन जन ये कैती। नहीं, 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 हमरी कैती बड़कई अम्मा रही है, हम बड़कई अम्मा, आ मौसी, आ छोटकई अम्मा, आ मंझिलाई अम्मा, दो जनी अकेले। नहीं, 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 हमरी कैती बड़कई जिज्जी रही है, हम बड़कई जिज्जी, आ छोटका, आ गुटका, आ कल्लू ये कैती। अच्छा, चलो, लड़त ना जाओ। हम आ कलुआ है ना अकेले, आ तुम तीन जनी। हाँ, अम्मा बड़कई, या सही कहो। देखो भाई, हम कल्लू के लीना, मने कल्लू छोटी है, तो हमार कल्लू के मतलब ठीक है, और तुम तीन जनी बड़ी बड़ी हो, तो एक ज्यादा है तुम्हारी कैती। हाँ, चलो, चलो दीदी, मंजूर, चलो शुरू करो, शुरू करो अंत्याक्षरी, लेकर हरि का नाम, प्रभु का नाम, समय बिताने के लिए करना है कुछ काम। माँ से कहो। हम कही तो बड़कई अम्मा, हम कही तो माँ से। चलो, कह दे, कह दे। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। हाँ, बढ़िया तो कहिस रे। चलो, गा से, गा से गई, गा से हम गाय देत। गावत गीत चलिए हनुमाना, गंगा जी मा परिया उताना। इतनी का नीकी नीकी गौनई गा दियो, यह का है लड़िकन वाली खेल तो है। या दीदी, यही में तो मजा आवत है, या नहीं तो। लड़िका तो है ना, बे कहाँ पुरिखा होई गए ना। अब तो हमार बियहवा नहीं भवा। हाँ, तो ना से गाओ, ना से। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। सदा ना रहा है, सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। सदा ना रहा है, सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। चलो भाई, अम्मा, का से गाओ, का से, का से गुटका मौसी गाओ, का से। का से? का से कौन गाई, कौन गाई? छोटकई दीदी, ध्यान देवाओ कौनो गाना। का से? मंझलई दीदी, तुम ध्यान देवाओ। अरे, ध्यान ही नहीं आवत का से। का से? कबूतर जा, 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 कबूतर जा, जा, जा। पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दे आ। कबूतर जा, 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 कबूतर जा, जा, जा। ओ पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दे आ। कबूतर जा, जा, जा। चलो बड़कई अम्मा, जा से जहाज से गाओ। तोहिन गा दे रे कलुआ, जा से तो हमका ध्यान ही नहीं आवत। जाती हूँ मैं, जल्दी है क्या? जाती हूँ मैं, जल्दी है क्या? आगे बड़कई अम्मा, हमका नहीं आवत, इतना आवत रहा। रुको भला, ये क्यों बता? जाती हूँ मैं, जल्दी है क्या? रुको भला, ये क्यों बता? हाँ, ता से तकली से गाओ, ता से तकली से। बता, ता से तकली। गाओ दीदी, ता से तकली से। तुमको तुम्हीं से चुरा लूँ, दिल में कहीं तुम बसा लो, हम अकेले हो न जाएं, दूर तुमसे खो न जाएं, पास आओ गले से लगा लो। नहीं भैया, माना ना जाई, तुमका तुम्हीं से चुरा लो थोड़े होत, हमका हमीं से चुरा लो होत है, उल्लू बना रही हो। ए भैया बहिनी हो रे, ऐसे होत ना, हमका हमीं से चुरा लो, दिल में कहीं तुम बसा लो। ये तो ना होत ना भैया बहिनी हो रे, ई कहती तुमका तुम्हीं से चुरा लो, हमका बेवकूफ बनावे चली। अच्छा चलो बड़कई जीजी दूसर। तो मंझलई जीजी गाओ नहीं गुटका, तुम गाओ जा से जहाज से। भाई देखा 10 तक गिनती गिने जा रहन, अगर ना कही पाए 10 तक का गिनती गिने के अंदर अंदर तो समझो हारी माने पड़ी। तो रुकी जा रे कलुआ, होश देवावे दे, अबहिन कहाँ गिनती गिने जात, अबहिन तो किंचो द्यारे नहीं भई। ए गा गुटका बहिनी गाओ नहीं तो फिर हारी माने पड़ी जाई। गिनो रे कलुआ, गिनो गिनती गिनो। टिक टिक एक, टिक टिक दुई, टिक टिक तीन, टिक टिक 3.5, टिक टिक चार, टिक टिक 4.5, टिक टिक पाँच, टिक टिक 4.75, टिक टिक छः, टिक टिक 6.75, टिक टिक आठ, टिक टिक 8.5, टिक टिक नौ, टिक टिक 9.5। अरे रुका रे कलुआ, रुका, अब 9.5 पे रुके रहा, हम गाइत है। अरे हमरे भैया बहिनी हो रे, हमरे दीदी के मतलब भैया बहिनी हो रे, तो जैसे हमार भैया बहिनी हो रे, होश देवा दिया कौनो गाना का, नहीं तो हारी माने के पड़ी। का? अच्छा, अपने हुए वाले हसबैंड से पूछी। अच्छा, देखा अबे फोन लगाई थे। देखा भैया बहिनी हो रे, कहा थे कि अपने हसबैंड से पूछ लियो फोन लगाई के। हेलो, हेलो, अरे, अरे फोन उठा यार, बहुत जरूरी बात करे का है। हेलो, हेलो, अरे हाँ बोलो भाई, हमरे हुए वाले दुलहिन बोलो, बोलो का हाल चाल? हाल चाल सब ठीक है हुआँ? अरे हाल चाल सब पूछे बाद में, बहुत इमरजेंसी है, बहुत इमरजेंसी में फोन करेन है। का होई गए? कौनो बात होई गए का? अरे बात नहीं, बहुत बड़ी बात होई गए। बहुत बड़ी बात होई गए? का बात होई गए? अरे जल्दी बता, हम घबराए लागे ना। अरे मने यह बताओ कि तासे तरबूज, तासे तकली जौन हुआ था, वैसे कौनो गाना बताओ हमका जल्दी। अरे यार, तुमहू ऐसा ऐसा बातें करतू है कि हम घबरा जाइत। कहे गाना का करिहो तासे तकली से? अरे हम अंताक्षरी खेल रहे हैं दीदी से, नहीं हारी माने पड़ जाई हमका। बस यतनी सी बात, हंड फ्री करो, हम हिये से गाय दे, दीदी सुन लिए, कह दिया हमहू उन्हन की टीम में हन, तुम्हारी टीम में मतलब। हाँ दीदी सुनो, हंड फ्री करे दे रहे हैं, अब गा रहे हैं हमरे हुए वाले दुल्हा। तुमसे बियाह हम करबै तुम्हारी कसम। तुमसे बियाह हम करबै तुम्हारी कसम। दुलहिन बनाई के घरे ले अउबै तुम्हारी कसम। दुलहिन बनाई के घरे ले अउबै तुम्हारी कसम। तुमसे बियाह हम करबै तुम्हारी कसम। तुमसे बियाह हम करबै तुम्हारी कसम। अच्छा, बस होई गा अंत्याक्षरी, मान ली ना तुम आ गऊ नहीं। बस मान ली है सड़वाइन। चलो ठीक है, रखी थे, तुम्हारी कसम माँ से गाँव कह दियो। नहीं, नहीं, रखबे ना, हंड फ्री करे रहा, हम अंत्याक्षरी खेली रहन हियाँ से। अच्छा, देखा मौसिया खेले लागे, इनके टीम में होई गए। अब माँ से गाए तो सुना मौसिया। मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है, अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुझसे मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब न डरूं, तुझसे मैं प्यार करूं। हाँ, बढ़िया गाइन है कल्लू बेटा हमारा गाना, बहुत अच्छा गाना है, बहुत अच्छा, वेरी गुड। अच्छा चलो भैया बहिनी हो रे, हम लोग तो अंत्याक्षरी खैर ख्याले करबे, और आप लोग से विदा विदा लिया जाए। और रात का यह वीडियो शूट हो रहा है, और आप सबका देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और हमरे चैनल का यहाँ सब्सक्राइब कर लिया जाओ सब जने। और यही तना प्यारी प्यारी वीडियो देखे के लिए एक ठे लाइक कर दिया, बड़ी मेहनत से वीडियो बनावा जाता है। और प्यारा सा कमेंट कर दिया। और गुटका के शादी में आप सबका निमंत्रण है, शादी हुए वाली है, आप सब लोग आ जाए। और धन्यवाद। तब तक के लिए गुड बाय, टाटा, राम राम, नमस्ते। हमारी तरफ से नमस्ते, हमारी तरफ से नमस्ते, हमारी तरफ से नमस्ते, हमारी तरफ से नमस्ते। अब भैया बहिनी बाबू हो रहे हो, हमरे सड़वाइन की हमारी तरफ से नमस्ते। हम हुए वाले गुटका के हस्बैंड नहीं दुल्हा। अब हमहू हर वीडियो में शामिल हुआ करबे, हमहू कहीं जाने पहचाने रहो आप लोग। हाँ भैया बाबू बहिनी हो रहे, ये हमारे दुल्हा ही, आप लोग आशीर्वाद दियो, हमारा बियाहवा जल्दी से हो जाए।